के चले, काखी में दबा के चले, साइंस के किताब ओढ़नी उड़त चलेला, हे ओढ़नी उड़त चलेला, नियत हो जाला खराब, ओढ़नी उड़त चलेला। हम जब पढ़त रहे ना, जब पढ़त रहे तो जब चली एक्शन में तो सब हम्मे लखई, आज मास्टराइन होइ गई। पढ़ाई ठीक ठाक रहे। अब चलत हई आपन 9 बजे के स्कूल बा, 10 बजे आराम से पहुँचब, तब तक लड़कियन के देवाली बड़ा बड़ा अक्षर लिखवाइ दिहे हई, ABCD और गिनती पहाड़ा कुल लिखवाइ दिहे हई, आपन लख लेख पढ़ई ओसे। तब चलब हुई बाहरे आपन कुर्सी निकाल टांग फैलाइ के हमहू जवन बा घमौनी लेबई। हाँ, तब ओकरे बाद जब पढ़ाई, दू चार अक्षर पढ़ाई देब, कवन अहन ढकेले के बा, घरा रही त अबहन एक एक चीज अढ़ाई देतिन, पढ़ी लिखी आई अबहन काम उसकाई देतिन त ना ठीक रह, बल्कि मास्टराइन होइ गई है, ठीक बा, मास्टराइन होइ गई है ने, कम से कम घरे काम नाई करे के पड़त बा, टाइम से एक्शन मारत के निकरत ही है, अपन जात है पढ़ाई लिखाई। और हाँ, चली। भगवान, ऐसन करा, घाम जल्दी निकरा, जल्दी निकरा, हम घरे ना रह पाइत, हम घरे गंवारे के साथे ना रह पाइब। इतने गंवारे में हम अकेल मास्टराइन हई है, और होइ गए है, सबके जलन रहत है, सबके जलन रहत है। कम से कम स्कूले में रही संतोष रहत है, टांग फैला के बहन कुर्सी बैठब, स्वेटर बिनब, हे करब, हो करब, तब तक टाइम बीत जाए, और घरे रहब ना ठीक बा है। हाँ, घरे रहब ना ठीक बा। अरे का बिटिया, केकरे घरे खाऊ हो? अरे दादा, हम हेडमास्टराइन ही। हेडमास्टराइन हो? हाँ। अरे केकरे घरे खाई रे? अरे हम राम औजार के मेहरारू हई, मलकिन। अरे राम औजार बाबा हुआ रे? हाँ, मास्टराइन हम ही हई। कसाई फारे, तो कहाँ ही चश्मे उश्मे लगा के जात बाटे? अरे चश्मी लगाए के मास्टराइन है, 60-65 हजार, 70 हजार, 80 हजार जब लेत है महीनवा के, हाँ, तो फैशन से न रहब तो का करब? गंवार मेहरारुअन के नाईं रहब? अरे काहे गंवार से रहबू? हाँ। हाँ, ऐसे ही अपन उड़ा जमा का करे के बा तोका सहे के। हे दादा, तू गलत बोलत हा, कैसे उड़े जमा कहत हा? पढ़ी लिखी आई है। अरे बात बा, कितना पढ़ी लिखी हो। अच्छा, एका बतावा, कहाँ जात बाटू? हम जात हई स्कूले, पढ़ावे जात हई, घाम निकरा बा है। अरे मौता ही, ये 12 बजे तई जात हई स्कूले लड़कियाँ पढ़ावे, हाँ? दादा, हाँ। स्कूल खुल गया बा, लड़कियाँ क्लास में बैठे हैं। अरे तो कुछ रूल मालूम मालूम बा कि नाहीं? हाँ? दुनिया के लड़किया कब बज जाए कि स्कूले में पढ़त बाटेन, हाँ? और तू हऊ चौड़र्रा मारत हऊ घरे से लेके बाहरे तक, अब वहीं जात हऊ 12 बजे स्कूले में। हे दादा, देखा, स्कूले में ना जितना क्लास बाटे ना, हाँ। पेंटर बोलवाए के बड़ा बड़ा अक्षर पूरा विषय लिखवाए दे है दिवाली पे। अरे बाप रे बाप। हाँ, दिवाली पे लिखवाए दे है, हाँ। अपन लड़के लख लख पढ़त हई, हमसे खाली जाइत है, बहोरा जाइत है उन्हन के, सवाचे जाइत है। करे पतोहिए। हाँ, हमें सब पढ़ावत नाहीं पड़त। अरे तनी सुनबी हमार बतिया, एकदम गजर गजर गाजत दांत होइ जात हू एकदम, हाँ? बतावा ले, इतना ठंडी परत बाटे, इतना जगह तो जोर के तोर, हमार हाथ गोड़ इतना गलल, कुछ कहे के नाहीं। अपना लादे हो, लड़कियन मर यही एक आँख मिली न तो अघाई जात जाबू, जितना तू तय या तूफाने हाथ गया। दादा, उतना सरकार सुविधा दे बा है, स्वेटर, जंघिया, सुथनी कुल देत बा है। अच्छा, अच्छा। हाँ। अब रमजरवे वाला जूतवा पहन चली आई क्या तई रे? हाँ? अरे का दादा, ई जूती है, जूता ना है, जूती। अच्छा, जूती। हाँ, हमारे फैशन चलत बा जूती पहने के। हमारे में देखान तब ही हम कहे। हाँ। हाँ, नहीं तो इतना हम कहे वाला ना है के का पहने, के का ना पहने, इतना हम निहारित ना है। जानो कि नहीं? हाँ, हे दादा, हाँ। हम लेट होत बा। ए, लेट होत तो का हम तार बाएं बाएं पकड़े धरे बाटी क्या? यहीं रुकी रहा, जा, जा। हाँ। बहुत जाड़ा में स्कूल में तो का से का ये करे बाटे, ये लड़किन भर रहा है, भर रहा है, पढ़ाई, पढ़ाई, दो अक्षर बिना ढंग से लूट हे दादा। 80,000। हे दादा, हमार महतारी बाप उतना किहे हैं साथे हमरे, पढ़ाए लिखे हैं, तब पाए हैं नौकरी। नौकरिया। ऐसे नाई पाए है यह। ए, चुप रे। काउ भाई? ए, देखा, हमसे नटाई जिन, फार फेंक गोदिये हुर देब बा मुँह में। हे दादा, हाँ, अब खिलाफ जात हा तू। खिलाफ न जाब रे, खिलाफ जात हा। बुढ़ाई बेर हमर से आई बाटू, दुनिया को खाइन करे। हाँ। तोहरे घरे कई लड़कियां जात हन? ये देखा, हमारे घर में छह मिले हैं। हाँ। हाँ, नहीं कुल, और हमारे प्राइमरी स्कूल में जाते हैं, उधर ना, मीडियम स्कूल में जाते हैं। हाँ, आई बाटू दुनिया अब सुना, मीडियम में जात हैं ना। अरे, और का, हमार जवन हमरा साथ स्कूल में पढ़ लई ही ना, उ मीडियम में ना पढ़ पाई, खाली यस नो करे जान जाई ही। अरे। 100 तक गिनती आवत है, 100 तक पहाड़ा आवत है, क ख ग घ आवत है, खाली कि यस नो आवत है उनके सही के। अरे, हे देखा, तोहका उन्हन पढ़ाई दे, जवन जवन पढ़ाई पढ़त बाटेन। के? हाँ, अघाई जाबू, उन्हन तनी सामने तू 10 मिनट ना बैठ सकतू। आई बाटू दुनिया के हमसे बेवड़ा बतलाए। बीए, बीएड हम के है, कुल हम के है, हमें पढ़ाई देई हो। बीए, बीएड अफर पर है। हाँ। हाँ, भाई जान तू ना है हमरे लड़कियन के। हाँ, हमार नौकरिया देख के तू से ऐसे जरबा ऐसे। ए, चल, चल। ऐसे जरबा ऐसे। ए, जहाँ पास सोना पावत हऊ। ए, सोना पौता ही है। पावत है। हाँ। 70,000 रुपये का पावत हऊ महीनों में, बरी बाटू। ए, तो का करबा तोहरे अथुआ के पावत हई है? ए, तू देता है, सरकार देता है। हाँ। ए, ये देखा, हमसे नटाई जेन फारू बता देत बाटे। हमहू से, हाँ। देखा दादा, हाँ। देखा दादा, हमसे लागा होगा जिन। दादा, हाँ? तोहार देखत हन। का देखबा? भाई पारब ता, का भाई दादा देखत बाटेन। हाँ। हाँ। आए बाटेन, कहो एकरे हराम खोरवा क तनी केहू सूझ बूझ ना है बे, दुनिया के लड़के सुबेरे अरे उही तू हराम खोर हो गया, हाँ। तोहार पूरा परिवार हराम खोर हो गया। ये देखा परिवार मुँह बाल बहल है। अब तो पकड़ दे भैया गोजिया बहन। गोजी जिन देखाया, गोजी जिन देखाया। हाँ। बहुत भलमनसाहत ही बा, बहुत क्षमा करत हई हम, बहुत क्षमा करत हई है। हाँ। हमार स्कूल के लेट करता है, कहत हई। हाँ, जा, जा, वहीं स्कूल में नहीं पूरे। हाँ। आई बैठो, भैं टंगरा फैले, हाँ। वहीं बैठी रहबो। लड़के बेचारे नहीं इतना ठंडी में मरत है। जा, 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 जा। हाँ। इनका नदी गाड़ू के, इनका नदी गाड़ू के जब देखी कौनो लाल लिपस्टिक लगाए बा त बोले बिना पगलान रहत है। अब पढ़ावे जात है, पैसा हम खर्चा करत है, करत है, लगाए है लिपस्टिक, हम लगाए है, लौटी लौट के आवत बा, बतावा, लौटी लौट आवत बा, हमार लिपस्टिक देखे बिना ई बझाए बा हम इतना देरी तक ले, बतावा। हमार स्कूल के लेट हो गया, 10 वैसे बजे रहा, अब 11 बज जाए। हम जात हई अब, जात हई अपने स्कूले में। नियत होई जल खराब। ए, देखा राम को 70,000 रुपये का उपाय है, बरी बाटिन एकदम। हाँ, तनके इनके लाज शरम बा, तनके लाज शरम नाई, बीरा मौजरवा ससुरवा का करवइया बाटे। गउँवा में नकिया भरवइया गए, हाँ देखा, झोटल्ला खोल खेता थेता, नान नान बार बेबी कट कटवाए हैं। इन हरामखोर बनी हैं शहरी लवंडी। हाँ, कहो, ओकरे ससुरवा के तनी केहू समझ में नाई आवत बाटे, राम को मार टंगरी पिराई लाग। तनी सोता ले तब चली घरे। हाँ, ये हरामजादी लेट सबेर जात, पता न का लड़कियन पढ़ात होई। हाँ, 70,000 रुपये ले जात हैं, ले लिया 70,000। ई तो हरामखोरवा हमसे भाई ये गजर गजर बाजत बाटे, एक्कउ हमार शब्द सुनत नाई बाटे। कहो, इतनी बार जात हम केहू के पतोह देखे नाई गाँव में। एक हरामजादवा के बोले के सहूर नाई बे। अरे तो आज जौने मनई से इनके पाला परा रहा ना, इनका तो हम लीद कोचन निकाल ले होई। हाँ, खाली दोस्ती नाते हम इनका कुछ बोले ना। चुनौती अब लागत घर है, छुट्टी बाटे ना, त का बीरे बने के अब ले खाए होई। चली हो गत्ते गत्ते, रे राम, रे राम। हाँ, इतनी ठंडी तबीयत नाई सही बा। हाँ।